इनकार आइया के देखा। यही बासन मजात बे। का रे, यही बासन माजत है तैं? केस बासन हो? अरे तैं तो वही जौन बा धाने के नाव लेहे, तैं कहत है जात ही साँझ होई के बासन माजे। कई टाठी माजू है? हैं? देखत हू कुल लटक जाई एकदम जवन बाटइ है। हाँ तो बांध ना। अब बांधइ का जवन बा, यही हमेशा 24 घंटा यही घरे अहू, हमइ अढ़वत अहू को बांध दे। हैं? केथा बा तू बाटा? केथा बिदे बाटा? कटहर छोले बिदु बाटी। चला छोला कटहर भाई। छोले लियाई है। एक रस्सी जा लियावा जवन बा। अच्छा। ई रहे दे बांधे, कैसे रहे दे? ऐसे ही ऐसे फंसाए दे। तो फंसाए का देवी, उ कहे नहीं। हैं? चल अब रहा ऐसे रुकी रहा ऐसे। हाँ। जाए दे, इसे परा रहा दे। ई बताओ, अब जैसे सबके यार धान लागइ लाग बा, अब अपनो बेहनिये तैयार होई, अब 2-4 दिन के बाद ये लागे अपनो। हाँ, 2-4 दिन बाद लागे। हाँ, तो अबे थोड़ी न लागत बा। अरे, ते अबे नाई लागत है, हम कहत है, अब तैयारी किया जाए ओकर ने। हाँ, जब तहार बहनिये तैयार होई, तबे तो लागे। मतलब, ते हमेशा बहुआत बोलत रहत है, उल्टे सीधे, जौन बा। अरे, उहे बहनिये तैयार होए, तबे तो लागे। बिना फालतू के जौन बा। तो तोरे हमेशा मजाक ही चापे रहत है। अच्छा, हम जात है, तू सबके देखत है, खेते खेते सब मशीन चालू करके जौन लगावे चालू कर दिए हैं, समझत है? अब ओका, अब एक केयर करा एका, ठीक बा? अब एका लगावे के धान आपन। चला ठीक बा, लागे जब लागे। हाँ। हमें काम बा, हम जात है, तू आ जा। अच्छा, ठीक। धान ना निपोर लगा देवे इनकर। आई हम कहतन धान लगावे के। खाई सब लगाव धान हम। एकद ना जानत हन करिए हो जाब ये घाम में। ना लगवावत हन हमसे। आई हम। यहीं ते यहाँ बैठ गए रे। का है बोला? अरे का हुआ है का जौन बा? ई बताओ। हाँ। तोरे नैहरवा जौन बा। हाँ। सुने कि तोरे मम्मी के भैया तबीयत उबीयत खराब रही क्या? ये चलता ना। चल बोल ये के? हाँ, हम कहत रहे ना। हाँ। हमें 10 दिन बिना नैहरा छोड़ देता। 10 दिन बिदु नैहरे? हाँ। अरे हम तबीयत के बात करते ही, उतने नैहरे जाए बिदु कूदी यही रे। जाए वैसे अपन माइक देखे आओ, और 10 दिन जाए वैसे नाही, नाही, तोहार जरूरत नाही जाए के देखे के। हम जाबे, बूढ़ा के हाल चाल ले लेबे, ठीक बा? तहार कौन जरूरी बा? मतलब हमार कौनो जरूरी है ने? माई हमार है, तहार है। अच्छा, अच्छा, एक काम करा। हाँ। वही जा माई खिए अपने रहा। अरे सर, छोड़ दे। हमसे बातें खत्म कर दे। हाँ। माई खिए कूदी है, हम हाल चाल के बात करते ही कूदी यहाँ है। जवन बा, ई बतावा। हाँ। जब तू वहाँ कूदी हू, हाँ। जाए बिदू, अब ये 2 दिन के बाद धान लागई वाला बे आपन, के लगाए धान? बात तो सही है। धान ना निपोर लगा देबे। आई हमसे धान लगवावे। अब खेते में जाबो अब ना, ये चक्कर में जिन रहा हमरे। अपन भी मनाई के लिए जा लगाया। ओहो। अपने माई बहन के लिए आइली है। ऐसन बोलत हो, तब तो एका कोहा उहे भात जवन बाटे लेके चाभई चालू कर देबू। का तू ऐसे रहत का? अरे हम वैसे रही तो हम खटब, मेहनत करब। हम आऊ बनवत खियावत है, हम आऊ कुल करत है घरे काम। हम एका जान ले हो। हाँ। तू अगर ना लगाओ, तोहार माई यहीं लगावे। समझे? हमार माई लगाई है? लगाई है। तोहार माई लगाई है। का करे हमार माई लगाई है? हमार माई तो लगउबे करी है। हाँ। हम लगाऊ, माई लगाई है। हाँ। लेकिन अगर तू ना लगाऊ, तोहार माई लगाई है। अबे आई है हमार माई लगा, हमार माई आवत हन खाई। बतिया तोहार माई खात है। बहसिन करा हमसे। हाँ। तू शांत रहा। बहस हमसे रचो जान ला, अगर खेते में जाब धान लगावे, तो घरे के एक काम न करब, भुइयां अपन आए के बाद बनाए खियाए। अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक बा, अब भाई हम बूढ़ा से कहत ही न कि आजू से इनकर हम बनवे खियावे ठीके लेत ही, और इन्हीं और जवन बाटे और व्यवस्था इनका फैलवाए दे जवन बा एकदम ऐसे, ऐसे बैठी रहे ऐसे कह के। ई का वैसे का नाही जवन बाटे है महारानी बने के सोचत हो। महारानी ना, जब धान लगावे जाब तो घरे का तू खाना बना, हम जाब धान लगाऊ। हमसे बहस रच्चो जिन के है। हम आउर बहस जिन के है। हाँ। समझत ना ये कि नहीं? सुन पहिले, हम यही कहा बहस जिन कर, 2-3 दिन के बाद धान लागे वाला बा, ओकरे विषय में सोच। धान लागे अब आपन। अच्छा। ई बतावा। हाँ। हम जात है काम करे, हमें बर्तन उर्तन धोवे के बा, ई सोचत बैठे रहा। कहो ई बतावा ले, तबहीं जब धान एक चर्चा के हे, अच्छा। तबहू ई वहाँ से निकरि आए। अबहीं के फिर जवन बाटे मान ला रोबान वहीं के, फिर धान एक फिर चर्चा भई, तो फिर कहत हमका बासन माजे के बा। ये यहाँ कुछ तो गड़बड़ है। कहू एकर मनई नाइन का लागत, धनवा कैसे लागे राम कमन? बात तो सही है। हमका लागत हमहिन की निपुर की मारे के परे का लागत। रह जात हम बतावत है तोहका ना। आज पहिले जवन बा, पहिले हम बूढ़ा के बताउब अपने जवन बा, का सहूर इनका सिखाए के भेजे हो जवन बा, कहत हैं कि तोहरे धाने आग लग गई। कहाँ गऊ सासु? यहीं त सेव कहे रहे तोहार नंबरवा जवन बा। हाँ, मिल गए। हेलो? हाँ, पा लागी सासू माई। हाँ, बाटी ठीक है, हम जवन बा। अच्छा। हाँ, वो ठीक है यहीं। त कहाँ तबीयत खराब रही, बाटू भले? अच्छा, अच्छा। अच्छा, दवाई लिहू? चला, ठीक बाटे है। नाही, कौनो काम नाही रहे। हम ही कहे न कि जौन बाटे है, अरे, ई जौन बाटे है, तब, अरे, हरामखोर जौन बा, धान लगावे के बात करत रहे, त कहे कि आग लग गई तोहरे धाने। अब बतावा, ये चले? हम तो सीधे कलंक तोहिन के धरब कि सीखे के तोहिन भेजे हो। आय? बतावा, ई कौनो बात है? बुढ़ऊ से कही, अरे हम कहत ही बुढ़ऊ, कहत त का बुढ़ऊ जौन बा बम्बई से आए के इनका सिखाई देइहीं कि सार से अपने कही सार आए सिखाई देइहीं। हाँ, अब है देखा, कहे के ना चाहे, अब हम दू चार ठो वहाँ कनवा के जरिए वहाँ लगाई देबे, तनी आई बे आई इनकर वहाँ पच जाए, ओकर बाद तुरंते फोन करही, फाट पैर तू सभी, हैं? सास ससुर सार सब काहे के मारा बिट्टी के, हैं? तब तो थाना फौज होई लागे। नहीं, ऊ बात ना है ने। हाँ, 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 बस उहे चीज ये, इन्हें फोन करके समझाई दे कि 2-3 दिन बाकी धान लगावे के, और तबहीं हम चर्चा कहे जौन बा कि सास को तबीयत खराब बा, का बा, कूद गई तुरंते, कहत हैं कि नहीं, हम एक हफ्ता 10 दिन बिदु जाब नैहरे। बतावा, अब यहाँ धान लगावे के बा त जौन बाटे है कूदिए है नैहरे जाए के, आ कहत हैं आग लगे तोहरे धाने। हाँ, ठीक बा, ठीक बा, हम रखत ही जौन बा, उनके लगे फोन लगा के समझावा, पा लागी। जौन बाटे ने, अब फोन किहे ही जौन बा, उनकर महतारी यहाँ अब समझावई। बात तो सही है। हमरे बस का ना, हमरे बस के कई बे, निक्यारा भी है जौन। ओकरे बाद भाई चपहरा बल भे, अघाई जइहीं। तब देखी तो सभी कैसे समझावत हैं, समझावत हैं। बताओ भी इनका। झाड़ू मार ले, ओकरे बाद बर्तन माजे के बा, चली माज ले। बमका हमरे बमका हन। केकर फोन आवत देखी। लेकिन एक सेकंड। ये तो हमरे माई के फोन है। हेलो, हाँ मम्मी, का भा? तोहरे लगे फोन किहे रहन? अब तू गया बेटा। का कहत रहन? अच्छा, अच्छा, एकरे मतलब हमरा नैहरे पहुँचाए देहन संदेश कि धान लगावे के नाई राजी हैं। धान नाई आग लगाई देबो, टेंशन जिन ले। चल थई बे उनका बताई थे। हाँ ठीक बा, रखा तू फोन, तो उनका बताई थे बे, जौन तोहरे लगे रहन देत हैं। हाँ ठीक बा, ये लगाई देहन हमरे माई के लगे फोन। अब भाई इनका चल थई बताई थे, आज तनका बकायदे बताउब। कितना पूछा, बारिश बूनी के सीजन में जवन बा, धोआवत धोआवत गड़िया जवन बा गली जाए लाग। कहाँ रे मठोरना? अरे, मजे के दिन के बाद देखा ने, करीब करीब 2-3 महीने के बाद देखा थी तो का। अरे राजू, चला गए रहे ऑस्ट्रेलिया। ऑस्ट्रेलिया? हाँ। ये बताओ, हेकत है लम्मी लम्मी, न? तोर बाप हुआ ऑस्ट्रेलिया देखे हुआ? ई का बोलता है? खोड़ा के सार। अरे कहत है ग रहे ऑस्ट्रेलिया। अरे एका कहे होता ग रहे ननियौरे मुंगरा बादशाहपुर घूमे। अरे यार, तू मन में निकलबा, यहीं मन में निकलबा। ए, जहाँ सुई ना तू फार घुसेर देबा त मानब। खोड़ा के सार नहीं थे। और बतावा, का हाल चाल बा? औ ठीक है बाटे है, जवन बा, है, धान एक लगनी बाटे है। अब ये कब इसका का हो, ई बतावा? कैसे रे बउरानी है तैं? कवन कांडवा की है? कैसे कवन रे? का हो? हमरे माई लगे का करे फोन लगाई दी? अरे बटोरन यार, ऐसन कौनो बात नहीं है। माई लगे हमरे के फोन लगाए? माई के लगे? हाँ। का भा बताओ? का करे माई लगे हमरे फोन लगाया है कि धान नहीं लगावत है? अरे तो हरामखोर। धान लगाई दे। हरामखोर नहीं तो पहले छोड़, पहले छोड़। ये बताओ, तोर इतनी औकात है, गिरिवान फांद लगाई दे। हमार औकात बा ना, हम बारह चार कर देखा हरामखोर जौन बा। अब एकर जान लहू। ये बताओ, का बताओ? का करे माई लगे हमरे कहा कि धान नहीं लगावत है, नोरहन देत है माई से हमरे। नहीं, जब तक ये कहे कि धान ना आग लगाई दी। धान ना आग लगाई दे। मठोरन यार देखत है। हाँ यार। एकर इतनी औकात, पहली बात कालर फांस लगाए, कहा था कि धान ना आग लगाई दे तोहार। क्या गोदी मार, मठोरन गोदी तोहार। कहाँ सही हो जाएगी? बात तो सही कहे। तू आई है आग लगावे? हाँ, वो आग लगा। आओ तो है बताई तो। अरे ये घोड़ा के सार मठोरना। अरे ये सारे। फोन लगाए का की है? फोन लगाए सार धानो हम लगाई देबे। ये बता, ते उसे लबजोई बोलत रहे ना, तो का करी हम? एक दाईं तो फोन कइ दे है। अगर अबकी फोन किहा दोबारा, अच्छा, एका जान ले तोहे नंगे खदेरब, पैंट शर्ट उतार ले। तोर इतनी मजाल? हाँ, हमार इतनी मजाल बा। तू लपस फोन कइ दिहे। फोन न करब ते और का करब बताओ? अब तो तहार धान न लागे त न लागे, हुआँ अपने मनई से जा लगवाया। अबहीं तक तोरे माई के लगे कहे रहे ना, हाँ। अब तोरे बबुआ के लगे करब। का उचार लेबा हमरे बाबू के लगे कहि के? जा उचार लिहे। हम ही बाटी, जा तू उचार लिहे वहाँ से। एक चीज बा, हाँ। तू हर हट के हर हटाई है। ये चीज बा। एका जान ले, कैसे कि जवन सभ्यता उसे सीखे के भेजे हैं तोहरे लगे वही बा। बात तो सही है। ठीक, अब चाहे तोहका लाठी मारी, चाहे बंदूक मारी, तोहरे कुछ ना ओधे। अब सुन ल, जवन बना खियावत रहे गाड़ियल ना, आया तो सोचो खाई ली। अब बना तबे चब्बा तू। जा लगावा फोन। ओहुआ सही है, मैं बतावे ने। जा लगावा। जा, जा तू हटा, ऐसे बताई, हटा। हटा। No, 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 no. ये बता तू आवा। धान ना चार चल के आग लगाई देबे। एकदम बरुआई बाटा, धान लगवावत हन, फोन लगावत हन, आवा। ये था कि झाड़ू चपहा दे तोहरे गाड़िए में। आ जा घर तो हम बताओ करे रे हम। बतावा हो राम कवन, एकदम महा बाहर खाल हाई। लग भवा धान हम जान गए। धान का कटहर लागे। बताओ, एकरे महतारी के लगे कहो फोन कइ दे, फार खात बा। हाँ? बतावा ले। धान कैसे लागे? धान एक आग लगावत बा, बाहर खाल है एकदम जवन बा। हाँ? रह जात, अब थाना ही फौज होए। अब एकरे हर फैसला ना हो, अब थाना ही फौज होए जवन बा। अब जाता ही सीधा थाना पे।